सही से लगावा यार। लगावा तो ही दे। कटत नहीं यार, सब गिर जात बा यार। नान नान घटिया यार, तो हम अपना लेता है। यार, नान नान घटिया है यार। अपन मारवा यार, हल्का कम दिमाग लगा ना यार। काहे रे? अउ का यार, इतनी बड़ी मोटर नहीं खरीद पाए, इतनी बड़ी साबुनदानी खरीद के चला आया। साबुनदानी नहीं, मच्छरदानी। अच्छा, मच्छरदानी का, हम लोग साबुनदानी है तो। मच्छरदानी। बार बार का मुड़वा मारा थे। मैं कहाँ मारी? ये सब नहीं मार सकते था तो। चल, अब हो गया। साला। और का झगड़ा करता है? कहाँ झगड़ा करते हैं बाबू? हैं? तूने तो कहा कमी बताओ, तो ये मोटर नहीं खरीद पावत है, ये बतावत है। हाँ, व्यवस्था करे, जरूर करे। करा, हाँ, करा व्यवस्था। जल्दी जल्दी लगा दे। यार, सुने, ये गाँव में बहुत चोरी वोरी होत है। हाँ साहेब, यहाँ बहुत कंप्लेन आया है हमें। देखा था, सामने में जोड़ा था ई। भैया, तो ये हमारा कुंडी फंसा देता था। हमरो कुंडी फंसावे लागत है। हाँ, तो जो लागत है, तो हमारा तो कुंडिया फंसा देना। एक कुंडी है, हम लोग कुंडी ना फंसावे आई है। तो भैया? नहीं। तो का करे आई है तू? जेई के सामने तू हियाँ आई है, लाइट जोड़ता है। तू सबके जेई है? हाँ। देखे में तो नहीं लागत नहीं है कि ला यहाँ साहब अरे चोरी करते ही बिजली का। ला तब का वो कुंडिया फंसा दे, आई है तो चला आई है। देखा था यार, तनको डराता हूँ नहीं आई। बहुत हरामा है साहब, ये कंप्लेन नहीं आया पूरा। अरे लड़के ने यार कभी कोई बात रहे, हमके मोटर लगी है, कुंडी फंसा दे, रुका, तू ना फंसावा, हम फंसा देते हैं। एकरे नाम पे कंप्लेन लिखत पहले तो। लिखा है यार। आऊ का यार? का अब मना करता ही का दिन लाइट ना जोड़ा, का भी ना जोड़ा था, चोरी करता है बिजली का। अच्छा चला साहब, ए छोड़े का हटावा। चला घर पनिया पी ले, चला। पानी वानी बाद में पिए, पहले एकरे नाम कंप्लेन लिखा। लिखा है तीन ठी। तीन ठी लिखा है ना, खियाऊ लिखा, चार ठी लिख दे भाई। चला, ए, कंप्लेन, कंप्लेन ना लिखा। एकरे नाम पे कंप्लेन लिखा। चला ठीक है, चला घर तो पनिया नहीं पी ले। ना, पानी वानी ना पिए। काहे ना पीबे? नहीं। चला पी ले, चला। चला, चला, अच्छा पी लेता है। चला साहब, पी ले। चला पिए जरूर, लेकिन तोरे नाम पे कंप्लेन लिखब। नहीं यार। हाँ यार, लिखब। चला। चला साहब, घर चला, पनिया नहीं पी ले, चला। घर तो आज ही अटे। हाँ, ये अटे। चला, यहीं बैठी कंप्लेन उम्प्लेन लिखी फिर। हाँ, यहीं बैठा, खटिया उटिया अंदर है, के निकाल। तब और तगड़ी कंप्लेन लिखा। बैठा यार। बैठा। यहाँ बैठा यार। नान के है वहीं। ए, ले आओ पनिया, ले आओ। जल्दी मंगावा। अबे हमसे जाके देखे का, तोरे गाँव बहुत बिजली चोरी होती है। हाँ यार जी। नहीं, गाँव पूरा कंप्लेन है आवत। सही, सही? हाँ यार। रजिस्टरो भूल गया ना, ऑफिसिया में तनके तुरंत ही लिख दे कंप्लेन। चालान काटे का इनकर जोन चलावत है ना, मोटर वोटर सब। मोटर कनेक्शन लिया नहीं? नहीं यार, साहब सब चार खंभा खींचे ही ना, चार खंभा, चारों कहते से एक गो तो खंभा, एक सामान। बाबू, तेका पन्नी दे। इन्हें जे साहब लोग के दे, दे। सब, बाबू, तो तार जोड़े के रहा, कैसे जोड़ा दे? सीओ नहीं चालू है। यही चाहिए। हाँ, ई के आटे यार? ये हमारा बेटवा है। अबे कोयरवा बालक पड़ा है। एका बताओ ता ना, जे साहब आवत ना, देखा त कई खंभा जोड़े है यार तू। बताओ तो ही चार खंभा जोड़े है। ए वाले में तो पकड़ ले भाई। हाँ। अबे तू लोग जब चला जाबा, देखे खंभा चला जाबा, जोड़ दे। घर में बाजू में ऑलरेडी तुम बस लैट्रिनियम लगाए, खंभा खंभा मार है। खंभा है। कई कंप्लेन लिखी जाए के नाम पे? 10-15 लिख दे, चार कंप्लेन, कंप्लेन ना लिखा, चार ठीक। लिखा है, 10-15 लिख दो, ओकरे बाद चारों खंभा के अंकर जौन बिजली चुराता है, चालान काट ली, हाँ। जिंदगी भर आई। कहो जी, तू झोलवो नहीं ले आया यार, कि हम कॉम्प्लेक्स वाले या पिए का? कंप्लेन लिखा गया, कॉम्प्लेक्स ना पिया रहे, तो घरे घरे आए। हमसे लंबाई कम है ना, हमसे पी बोले थोड़ा लंबा हो जाए। हाँ, तो पागल लागत है। अपने बाबू के कंप्लेन, कंप्लेन में कैसे लिख गया यार? कंप्लेनवा लिखा। कैसे लिख गया? ऐसे कैसे लिख गया? बस लिखा, पानी वानी ना पिया, पहले चला कर कंप्लेन लिखी जाए। पकड़ बेटे, पकड़, पकड़ एका, पकड़ एका, कैसे कंप्लेन लिखी? छोड़ा यार। पकड़, ले आओ एका। छोड़ा, कंप्लेन लिखा। बांध ही बताओ तो। छोड़ा, कंप्लेन लिखा। चल, कहीं बांध। बांध, छोड़ा यार। बांध यार, बांध। अरे, छोड़ा पहले। अबे, कैसे छोड़ दे तू? कंप्लेन हमरे खिलाफ लिखबा तू? झोला नहीं ले यार, छोड़बा यार। कंप्लेन लिखी हमरे खिलाफ। लिखबे। अरे यार, बहुत मजबूत है बाबू। चला, मेरा ठेला। अरे राम हो। ए, छोड़ा यार, कंप्लेन लिखे का है। चल, हिम बान्हा रहा दे। अरे रस्सिया हो गया, कोई भैया के रस्सियों बुलाओ यार। अरे बस यही में, ए, आप खोल ले जाए। कि तो यार रस्सी ले आइए। एसी बांधना है, एसी बांध दिया। हाँ, बांध, ओसी बांध दे, एसी ना बांधा, एसी बांध। भाई, बांध। बांध ना यार, एसी बाबू। तो बांधा जाता है। छोड़ा यार, कंप्लेन लिखे का है ना, छोड़ दे। छोड़ दे, कहा था ना लिखी, ना लिखी, ऐसे बांधा रहा था। लिखबे कंप्लेन, कंप्लेन लिखबे हमरे खिलाफ। छोड़, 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 जल्दी छोड़। बंगला यार। कंप्लेन लिखबे हमरे खिलाफ, अब बतावा। खाना पानी के सब बंद कर, चल। हाँ यार, चल, खाना पानी बंद पड़ा रह देगा। नल ना खुलबा? नहीं यार। झुरा घाम में। हवा लग ले। एक दाई खुल गए ना, इतना कंप्लेन लिख दे, कंप्लेन तू भरत भरत अब अघाई जाबा। चार डिब्बा पी डाले, पछुआ में नंबर लगा रहे हैं। भाग ये से। हाँ यार, तो बोलबो ना। कंप्लेन लिखब तोर लोग के नाम ही।